घर में बहुत मच्छर थे, अब एक भी मच्छर नहीं रहते। अब उन्हें जाना थे कि घर में कोई और खून चूसे वाला आएगा, अब हमरे का काम ना है। यही कुल में दिमाग लगइबू कि कुछ काम धाम करबू? हम गर्मी भर काम नहीं करेंगे, गर्मी आवे का इंतजार। ऐसे करबू तो हमें बहरे प्यार का वायरस पकड़ावे के पड़ी। ओकर कौनो टेंशन ना है, हमरे पास प्यार के भूत उतारे वाला एंटीवायरस है। ई का चीज होत है? चप्पल। हम आज सवेरे सवेरे सपना देखे रहे ना कि तू हमरे खातिर सोने के हार लाए हो। तो एक काम करो ना, सपनवे में पहिरी लियो। अच्छा बकवास ना करो, जाओ बाजार से सब्जी ले आवा, तुमसे तो बतिये करब बेकार है। अच्छा बसंती, ई बतावा, जब हम सूट बूट में जाए थे तो सब्जिया वाला हमें महंग सब्जिया दिए थे, और जब हम मैल कुचैल कपड़वा पहिन के जाए तो हमें सब्जिया वाला सब्जिया बहुत सस्ता दिए थे, ई काहे? हम तो कहत रहे न कि हाथे में कटोरा लेके जाओ, कौन पता कि फ्री में दे दिया तुम्हें सब्जिया वाला सब्जिया। बहुत फूहर मेहरारू है भैया। खाली तुम्हें बकवासे करे आवत है, जाओ एक गिलास पानी लेके आओ, हमरे पियास लागल है। पानी का करबा? तनी गटइया चेक करे के रहा, देखी जात है पनिया कि ना जाते। इतना खतरनाक गर्मी होत बा, मारे प्यास के मरत जाइत है। और जौन पूछत हन पानी का करबू, इतना खतरनाक गर्मी बा। हाँ ससुर के बा, इतना हरहराई के गर्मी पड़त बा, इनके दिमाग ना काम करत बा। हरहराई के गर्मी पड़त बा, हम तो सोचे बयार चलत बा। हम तो पहली बार सुने हरहराई के गर्मी होत बा। महिला हो तो ये सम्मान करी थे, तो एकर फायदा ना उठाओ बसंती। जौन कही तो तौन जाओ सीधे कह के लाओ, लाओ दो एक गिलास पानी। अपना जौन कहा, जौन जरूरत है होए। अब हम आज 3 दिन से कहत है कि अपने बड़की अम्मा से अचार मांग लाओ, तो जौन है अपना ना सुनत है। ये बसंती, तू अन्ने ना जान, तू कितनी खतरनाक है। अब बहुत कंजूस है, अबे मंगबे देहैं ना। अच्छा दहिजरू पुतऊ, एकदम अपने घर समझ लिए है का? नाही बड़की अम्मा, ऐसे बोली ना बोलो। और बताओ, तुम्हें जौन खाए पिए कोई बताओ, का मंगाई, ठंडा कि गरम? अच्छा तो यस बात है तो मंगाए ले, ठंडा मंगाओ। अच्छा तो जौन है जूस पीबू कि कोल्ड ड्रिंक पीबू, का पीबू बतावा? नहीं, कोल्ड ड्रिंक मंगावा। अच्छा शीशा के गिलास में पीबू कि स्टील के गिलास में पीबू? शीशा के गिलास में मंगाए लो। अच्छा तो डिजाइन वाले में पीबू कि जौन एकदम प्लेन वाले गिलास में? अरे हरमीवा कितना पूछत है, जौन है डिजाइन वाले में मंगाए ले। अच्छा तो कौने वाले डिजाइन में मंगाई, लाइन वाले में कि फूल वाले में? फूल वाले डिजाइन में मंगाओ, फूल वाले डिजाइन में दहिजरक पुतवा। गुलाब वाले फूल के डिजाइन में कि चमेली वाले फूल के डिजाइन में? गुलाब के फूल वाले डिजाइन में मंगाई ले कलुआ करेठवा। देख बसंती, गुलाब के फूल वाला डिजाइन वाला अपने है कि नहीं घर में? गुलाब के फूल वाला डिजाइन अपने घर में ना है। जब ना आवे बसंती तब रहाई दे, ना दे, ना दे बड़की अम्मा का, ना तो अपने मनपसंद के फूल वाले डिजाइन में ना पइहैं तो बड़की अम्मा रिसियाऊ जइहैं और निको ना लागी दिए। दहिजरू पुतऊ खाली जौने हमसे बकवास किए रहे, कौनो डिजाइन में मंगाई, कौनो डिजाइन में ना, तोहर खटिया नहीं करे। बड़की अम्मा 50 रुपया दे तो बड़की पप्पा के एक बात बताई, जौन होटलवा पे उ कहत रहीन है। अच्छा, का कहत रहीन? मैं तो कहत रहीन कि हम कुछ ना कहते हैं, अब सुधर गए हैं। अरे ये बड़की अम्मा कुछ ना सुधरा उधरा है, लावा दे 50 रुपया, अब्बे बताई थे। अरे अरे बताओ कलुआ बताओ, हम जौन है घरा रखे तोका 50 ना 100 रुपया दे देबे, तो पहले बतिया तो बताओ। तोका तोरे बड़की अम्मा भरोसा ना है, हम तोका दे इतना बिना कोनो बात बताए दे, जब तक कोनो बात बतेबे तोका हम 50 ना 100 रुपया देबे, बता तो तनी जल्दी। अरे ये बड़की अम्मा, होटलवा वाली कहत रही ना, पहले पुराना बकाया चुकता करा, ओके बाद तुम्हें हम कुछ दिए। और का कहत रही, बताओ तो तनी, और का कहत रही है? बस ये इतना कहत रही बड़की अम्मा। दहिजरू पुतऊ, ये इतना बतावे खातिर 50 रुपया कहत रहे। आ हमहू राम धे पगलान रहे एकदम, 50 ना तो ओका 100 दे के वादा कइ दिहे, अब हम का करी बपई? का करी बड़की अम्मा, हम अपनी आदत से मजबूर है, हमरे पास खर्चा पानी रहे ना रहे, हम जानत रहे बड़के पप्पा कुछ बात करबे तो तू हमें जरूर से जरूर पैसवा देबू। आ तू ना जानतू बड़की अम्मा, हमार खर्च एकदम डबल होइ गए, एकदम खत्म होइ गए पैसा, ही लिए हम कहला बड़की अम्मा से ले ले। हाँ, तब और का, शादी बियाह के बाद तो खर्चा डबल हो ही जात है। नहीं बड़की अम्मा, हमें जौन है खर्चा उर्चा टेंशन ना, डबल खर्चा हमार ना रहत है। रतिया चला गए रहने ऑर्केस्ट्रा देखे, रोज एक सिगरेट पियत रहे, आज दो सिगरेट पी लिए, यही लिए खर्चा हो गया डबल। और तू ना जानतू बड़की अम्मा, हम जौन है कह दिए रहे कि बसंती माई बाप से कि हमें गाड़ी ना, हमें पेट्रोल चाही, गाड़ी हम खरीद लेबे, हमें पेट्रोल चाहिए। तो जौन है बसंती के पापा है, तू पेट्रोल टंकी खुला दिए हैं, पेट्रोल के ना टेंशन रहत है। अब हम कह दिए तोरे सब बसंती खर्चा देख लिए, हम अपन खर्चा देख लेबे। तो बसंती खाता में आ जाता 15,000 महीना, उनके खर्चा चलत है, हमारा अपन इधर उधर से चल जात है, हमरे खर्चा कोनो टेंशन ही ना है, हम चला लेत है। जैसे देखो आज तुमसे लेके चलाइ लिहन काम, ऐसे हमारे इधर उधर से काम चल जात है, कौनो दिक्कत ना रहत है बड़की अम्मा खर्चा उर्चा के। हरदम जब होत है तब हुरबियटन रहत हिन, हम तो बियाह कइके इनसे जौन है फंस गएन, एकदम परेशान होइ गए हई। अरे कलुआ, काहे परेशान किहे रहत है पतोहिया का? अरे तू ना जानतू बड़की अम्मा, ई केतना कलाकार बा, हम खुद फंस गए, ना फंसी हैं हमसे। तू ना जानतू, हमसे लेटरिन साफ करावत हिन, और का कहते हैं अपना लाली लिपस्टिक लगाई के रील बनावत हिन, और जौन है गली गाँव मोहल्ला के जितना आदमी हैं, सब जौन है हमरे घर में ताक झांक लगाए रहत हिन। अरे अगर ये जौन है ताजमहल का किस कइ दिए ना तो लाल किला होइ जाए, इतना चटक लाली ये लगाए रहत हिन। और का कहत हिन, तू ना जानतू बड़की अम्मा, ये जौन है, इधर उधर का मनई ताक झांक जब करत हिन, जब हम इन्हें बोली थे, तो ये कहिए, "ये सब हमारे फैन हुए, हमारे फैन हुए, हमारे सब्सक्राइबर हुए, तो इनका लोग के ऊपर शक ना किया करा।" बताओ, हमार जिंदगी बर्बाद है कि इनके? अरे सुनो भैया कल्लू, ई शादी का लड्डू ऐसे होत है, खाओ तो पछताओ, ना खाओ तो पछताओ। देखो बड़की मम्मी, देखो, जौन हरदम हमरे पापा हमें खर्चा देत हिन और तेल भरावत हिन गाड़ी में, हर चीज हमार पापा माई बाप हमार देखत हिन और जौन ऐसे किहे रहत हिन। अरे बसंती, ई कटोरा में दूध रखा रहा, का भय? ओका हम पी गएन, का भय? अरे बसंती, तू का करे ओका पी गऊ? तू का करे ओका पी गऊ? ई दूध में हम मुसवा मार दवाई मिलाए रहे, नहीं शायद घर में बहुत मुसवा उधरान है ना, उहे दवाइया जौने कहा थी ना, मुसवा के मार, मुसिया के जौने कर विधवा, उहे दवाइया हम मिलाए रहे हैं। अब तू तो पी गई, का बताई हम बसंती तुम्हें। अरे राम हो, अब हम का करी? हमें जौने जहरवा दे दीन, हम पी गए, अब हम का करी? अरे बसंती, जाओ, जाओ, जल्दी से तू गोबर घोर के पी लो। गोबर घोर के पीबो, बा उल्टी हो जाए, कुछ सही हो जाए हमार बसंती। अरे हमार बसंती, जाओ, तू तो इतनी बड़ी गलती कइ दी, हमें का पता रहा बसंती, ना तब बहुत गड़बड़ हो जाए। जाओ जल्दी से गोबर घोर के पी लो, बा उल्टी हो जाए, कुल सही हो जाए हमार बसंती, कुल सही हो जाए। अरे हमार जीजा हो। अरे करेठवा, तोका ऐसे करे के रहा रे? अरे बड़की अम्मा, तू ना जानती, कौनो चीज हम घर में लाके रख दिए थे, तो ओका खाए पी जाते, बिना हमें बताए, बिना हमें दिए, बिना हमसे पूछे। अब आज ये सब पाई है ना, बस जौन कम से कम कौनो चीज लाए पूछी तो एक बार जान तो मिली कि हाँ, ये चीज खाए जात बा। इतना बेकार है। अब आज से पता तो चली हमें कि हाँ, ई का खाए बा, का पिए बा ना, जौन चीज लाई कुल खाए जाए, हम पईबे न करी। अब एक ठो एकर जीजा बा, हरदम हमें जौन है, ओके मुकदमा के दिया करत है, दिया करत धमकी, डरवावा करत है। जाने वाली अम्मा, इतना बेकार है नहीं तो पूरा खानदान। कौनो बात होइ जाए, गलती से कौनो बात होइ जाए, तो तुरंत एकर जीजवा हमें जेल करावे के कहत है। और जौन है, एकर इतना ना दिमाग है, मेहरारू के कितना के लिए होत है, एकर इतना ना सोचे के चाहिए कि अगर दूध हम जहर मिलावे, तो दूध जैसे करिया होई गए होत है। लेकिन जौन है, वो निहार रहे, कौआ कान तो आई ना, काव काव करे चला जाई। अब ओकर इतना ना दिमाग बा। अरे दहिजरा पुतवा, लेकिन तोका ऐसे ना करे के चाहत रहा कलुआ। इतनी सीधी हुए बेचारी, देखत है गए बा बेचारी गोबर पिए। अरे बड़की अम्मा, कम से कम जौन है इतना जानकारी तो होइ जाई कि जौन है कौनो जहर माहुर खाए, गोबर घोर के पी ले, उल्टी होइ जाई, ठीक होइ जावे, मरबे ना, इन्हें जानकारी होइ जाई, और कम से कम हमार चीजिया बचो रही, कौनो चीज हम लाके रखे रहे बिना हमसे पूछे खाइए नहीं। तू ना जानतू बड़की अम्मा, जब से यहाँ हिन खाना एको दिन बनाए ना हिन, खाना पानी हम ही कुल बनाई थे। ई बात तू ही तो कहत रहे दहिजरू पुतऊ कि हमें खाना बनावे वाली ना प्यार करे वाली चाही, खाना हम ही बनाई लिए, अब तो बनावा। अरे हाँ बड़की अम्मा, ये सब तो ठीक है, लेकिन जौन है इतना तो सीख ले, कहियो हमार तबीयत खराब भय, गर्मी ज्यादा भय, तब तो इन्हें बनाए लिए चाहिए। इनसे कितना हमारे कहीं मुँह बनाए काम ना चले, खाना बनावे सीख लिया, लेकिन नहीं। तू इनके प्रति बहुत सहानुभूति जनावत हो बड़की अम्मा। तू इन्हें ना जानती, एक दिन रात में हमसे पानी मांगे, हम एक गिलास पानी ना दिए, 112 नंबर पे बुलाए लिहिन। तो जब साहेब आइन पूछेन का कहतिन कि हमसे पूरा गाँव खुश हइन, खाली यही ना खुश हइन। तुमसे शादी कई के हम बर्बाद होइ गएन, लुट गएन, बर्बाद होइ गएन। तो हम ही कौन तुमसे शादी कई के कलेक्टर होइ गएन? देखा बड़की अम्मा, ऐसे हमारी एक बात ना मनतिन। तो एक नंबर के झूठी हो तो का तोहार बात मानी?